जय हो महाराज की। हे महाराज, आज हमार इंटर के रिजल्ट आवत है। देखे महाराज, तोरे भरोसे है, जान ला। सब में फेल होइ जाई, मुला हिंदी में न फेल होई। नहीं, माँ बाप का इतना हरामी है, हमका तो जौन हाल करे ना, उ मार मारे कि हमार मस्ती ढील होइ जाए। हम है महाराज, तोरे भरोसे यही महाराज, थाम लिया, जब कहीं बचाए हमारी जतिया, नहीं तो यार लात खाब। आज आइ गा है फिर उ दिन। चली तो आज बताई, आज रिजल्ट निकलत है। आज इनके ससुर के हम बताई था, कहीं के पहले कपड़ा उपड़ा नहाए धोए ले नहीं, अब कपड़ा पहले ही बताई था। का सारे का आज सोटा तैयार कैले, ई साला फेल पक्का होए। तो ससुर पढ़े लिखे के इनका कहा जिन, जो पढ़िए लिखिए ना तो ससुर पास होइए। चलिए तो भाई आज इनका आज हम बताए था, आज मिल गया है। आवा, आवा बच्चा, आज बैठ रही, आज लाठी ले। आवा तो बताई आज तोहका। पहाड़पुर से चुनर ले आइब, सगरा से ओठ लाली, लालगंज से चूड़ी ले आइब, सांगीपुर से बाली। तोहर बिंदिया बरामद भइले। हे भगवान, आज हमार रिजल्टो निकलत है। ए डी महाराज, आज थाम ले, 70 वाली ढेकइवा तोका चढ़ाउब आधा किलो बतासा। आज हमका खाली पास कराए दे, हमार थाम ले इज्जत, नहीं तो आज तो जान ले हम गए 13 के भाव में। 70 वाली में देवी देवता नाही मानते हैं, समझा कि नाही? ओका के बताइस, हमका बतावत है, उनका सबका उ चाही इंग्लिश, इंग्लिश। इंग्लिश? हाँ, आई जौन तू बतासा ले घूमत गया, बतासा उतासा केउ मनिहे ना। हाँ। सात रंग के मिठाई, देसी घी में भूंजी हो, तू बतावत है, पास होबे इंटर में ससुर हो, चढ़ाउबू बतासा। यहाँ देसी घी आँखी में रगड़े के नहीं मिलत है। ये कह देबा पास हो जाबा, नहीं होया पास। चला महाराज, उहे सब चढ़ा दे, पहले पास करावा। चढ़ल जवानी ये सैया, बूंद बूंद है टपक। सूरज बेटवा। काका जय राम। जय राम, जय राम। और कहाँ? ठीक है काका। अबहीं यार, उहे मिला रहा निरहुआ हो। निरहू? खूब ड्यू ड्यू हार, आज मनावत रहे, आज आवत है उ रिजल्ट ना इंटर वाला। अच्छा। हाँ, हाई स्कूल इंटर के आवत है, लौंडवा इनका इंटर में बा रामदेव ना कहीं निरहुआ। हाँ। हाँ, खूब ड्यू ड्यू हार मनावत रहे, महाराज 70 वाली चढ़ाऊ, महाराज बतासा चढ़ाऊ। हाँ। का भैया बतावा, केउ जौन है 70 वाली या बतासा पे इनका पास कराई है। सब कुकुर सूंघ के चला जाई है। हाँ, है ना पास होई। पास ना होई। पास हो? हाँ। आज का रिजल्ट हुआ? का हो काका? 25 मोबाइल यार, हम सेट करे थे ना। हे काका, देखा, हे काका। यार, लेकिन रोल नंबर हमें नहीं पता बा ओका यार। हाँ यार, निरहू तो नाम नहीं पता। ए बेटवा, ए, ए। हाँ, आवा, आवा, काका। बैठा, बैठा। बैठा बेटवा। बैठ जा। का तो रिजल्टवा निकल गया है, रोल नंबर बताओ तो, हाँ, देख ली। आई का? ए, अबे उते है। अच्छा, तू देख ले क्या? हाँ, ला, खोले ही, बतावा। लिखा 7। 7। 2। ई का बा? 7 के बाद 2 का बा? हम ऐसे बोले न पाए था, ऐसे ना हम लोग पढ़े नहीं। अरे तो हाँ, बहिने से लक्षण रहो। 7 2। 3। 3। 0। एका बहने मार मार का। 0 0 0 0। हाँ, वो, हाँ, वो बताओ। वो जौन अंडा के नाई से गोल गोल रहा। हाँ, अगवा बताओ, अगवा बताओ, जल्दी बताओ, नहीं बहुत टाइट स्लो चल। 9। 9। अब लिखा है। ये। नया इंटर। रुका रहा, रुका रहा, अब चेक की जाए। बहुत सही स्लो चलती है ना? हाँ, निकवर। नटवा ना है पकड़ता है। अरे बेटवा। हाँ, काका, पास हो गया ना? पास हो अरे बेटवा। पास हो गया ना? अरे बेटवा। पास हो गया, पास हो गया। काका, टॉफी पियो, टॉफी। टॉफी नहीं सारे। हाँ। हिंदी में एक नंबर से फेल होइ गऊ। सारे हिंदी में फेल, सब में फेल। देखा ससुर आए हैं, ओसे कहत रहे साले कि इंग्लिश चढ़उबा तब भाई ड्यूटी हर मनइहैं, 70 वाली गए हैं, हिंदी फेल होइ गए। अब का हो? सारे जा। अब जा। सारे तो हाँ यार, पता ना निकुल रे बताया। बेटवा, हाँ, हाँ। आवत भी आज मजा आई। अब अरे दादा, ए महाराज, का कह दिया? आज तो हमार बाप हमका छोड़े ना, मार डाल सार बुढ़वा। मेरे बहिने चक्कर आवत है। अरे, का होए रे? अरे दादा, आज तो फेल हो गए हम, पक्का है। जय राम काका। भैया राम राम। और? बढ़िया है। बड़ा सोटा वोटा एकदम तेल लगाए घरे है। अरे आज ओकर सारे बैलंडिया के हमरे रिजल्ट आज निकले ना। रिजल्ट तो निकल गवा। तोका पता नहीं लगा का? ना, हमका तो कुछ नहीं पता लग। देखा का? देखा का तू? हाँ। का हाल है? तोहार लौंडा सब में पास होइ गवा। अरे भगवान, कहाँ रहा, कोई रहा? अरे थम्बे भगवान, हिंदी में एक नंबर से फेल। सरकार के नवा नियम बा, हिंदी में फेल सब मत किए। जान ले। अरे आवा ससुर, आवा साले, तू आज तो का, आज हम अरे सारे ने तो गजब कइ देहेन, बाबू के चढ़ा देहेन, अब का करी, अब तो हुला गए पक्का है। कौनो दिमाग लगावे के पड़े, नहीं तो आज भाई पेलाई। साला मारिस एकदम हमारी इज्जत के धज्जी मिटाए दी साला। चला, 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 आवत ही बच्चा, आवत ही। चली देखी सारे कहाँ नहीं कौनो गलत कदम न उठाए ले। अरे, ई कौनी मुँह चला के कौनी नहीं। अरे बेटवा आवा, चला आवा, हमहू हाई स्कूल में 10 दाईं, आठ दाईं फेल भा रहे हैं, तबो नाही पास भए। आज नहीं कहाँ चला गवा, का बताई। बेटवा घोड़ा चढ़वैया घोड़े पर से गिरत ही, आवा कहाँ बाट्या? निरहू? हाँ बाबू, हमहू तोहका इहे इतना दिन समझावत रहे हैं, घोड़ा चढ़वैया घोड़े पर से गिरत ही, मान ला फेल होइ गया का बा। हाँ बेटवा, इहे आटक तो हम लठिया कहीं मारा पारे तो लठिया कहीं फिर हम इनके दबैया कराओ, हम इनके पड़े। अबे, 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 नहीं, तोहरे समझ और ये पकड़ के, पकड़ के नोटा ये का, एक दबा देवा सारे रह जावे बिना बेटवा तरह पे ठीक रहे हमका। क्या बाबू, कहाँ, इतना पढ़ाए लिखाए, इतना पढ़ाए लिखाए, अब ये इनके समझ में नहीं, अब ये इनके समझ में नहीं आवा। कौन सा बात है? छोड़ दिया था। भाग, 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 नहीं, नहीं, वाला पानी मत दो। भाग, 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 क्या सारे, क्या सारे खाना पीना आज के बाद सब बंद।